कहत ही ललका जिज्जी, बड़की जिज्जी खर्राटा मारे सोवत ही अपना। हमरेन से कहि के आई है कि काम बूत ओरुआई लियो दखिनहा ललका, चली चौराहे पे, अपना आई पसाढ़ा मारे। और दखिनहिया हम एतना जल्दी जल्दी कमवा ओरुआएन है कि मारे पसीना के बूड़ि गए रहन, जुड़ाबो नाई किहन तनिको, चली आएन तुरंत। और जगबो नाई करिहैं बड़की जिज्जी जल्दी, चाहे जितना चिल्लाओ। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ए जिज्जी, बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, मोटकी जिज्जी, मोटकी जिज्जी। अब नाई जगिहैं ललका जिज्जी, हम तो कचाई गएन जगावत जगावत। ए मोटकी भैंसिया, उठी रे। अरे अस ना गोहरा रे दखिनहिया, नहीं कहूँ सुन लिहैं बड़की जिज्जी तो कहिहैं मैं मोटकी भैंसिया कहा थी। देखा थी ललका जिज्जी नाई जागा थी तो का करी? ए मोटकी जिज्जी, मोटकी जिज्जी। कौन हुआ रे, कौन चिल्लात है कनवे में? का हुआ ललकी दखिनहिया, का गोहार लगाई दिहू रे? तनी भा भाई सूती रहन। मने बड़की जिज्जी हमरे से कहि के आई हो कि हाली हाली काम ओरुआई लो, चली चौराहा पे चूड़िया खरीद लाई। और अपना आई सूतत ही खर्राटा मारी के। आई रे ललकी दखिनहिया, भल तोरे होसुआई दी, हमरे तो होसिए नाई रहि गया रहा। चल, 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 ही लागे चला जा, चल, चल। तू सूतक पाई जाओ बड़की जिज्जी, तो तोहरे कौनो चीज का होश नाई रहि जात। ई तो बतिया सही है ललकी, लेकिन अब बहुत देर होइ गया, चल। अब भला हमरे बूढ़ा कोनी रही देखी हो कौनो? नाही बड़की जिज्जी आए तो तोरे घर क्यों नहीं रहा? तब तो खेते ओते गए होइहैं, चलो हाली से निकल जानी, जब तक अइहैं खेतवा से तब तक हम लौट आई। चूड़ी ले लो चूड़ी, अच्छा अच्छा चूड़ी, बढ़िया बढ़िया चूड़ी। अरे ई बड़की जिज्जी हम का सुनी था, चूड़ी बिकाया है? हाँ ललका जिज्जी, हमहूँ सुनेन चूड़ियवे होबे करे। अरे ललकी दखिनहिया, चल हाली हाली चल, लाओ खरीद लिया जाए, रुक के का करे चला जाए चौराहा पे। अरे हे चूड़ी वाले, ए चूड़ी वाले भैया रुक जाओ तो। अरे हे चूड़ी वाले बाबू, तनिका रुक जाओ, चूड़ी लिए खाए। अरे आओ आओ चाची लोग, रुका है नहीं। हाँ हाँ भैया रुका रहो। अरे भतार काटी ललकी, भैया कहत है, उ चाची कहत है हमरन के, मने हमरे चाची देखाइत है। आ जाओ बड़की जिज्जी, तुहूँ बाटियो। मने कहे काकी होई जाबो का? चलो चुड़िया खरीद लिया जाए हरर का। काकी कहा चाहे भौजी कहा। हाँ भतार काटो लोग, तोहरे सब चाहे जौन कहुआई लेवो। ई तो बड़ा नीक नीक चूड़ी लेके आए है ललकी दखिनहिया। हरियर के कुल देखात है। हरियर के हमरन के लिहू के रहा बड़की जिज्जी। और जौन नीक नीक डिजाइन देखात है। अरे ले लो बड़की जिज्जी, ऐसे नीक दुकनिया पे मिली नाई। चूड़ी वाले जानत रहे कि ऐसा ही सावन लागे, सब हरियरे चूड़ी पहिरत है। ई खरती बिच के कुल हरियर के चूड़िया उठा के लाए है। अरे नाई चाची, अइसन कौनो बात ना है, कुल कलर का लइका है, निचवा कुल कलर का है। अरे सब हरियर के नाई लियत है, जे हरियर का लिया है ते सड़िया वाला सेटा हेरे लागत है, तो कुल कलर का धरे रहित है कि चाहे जौन केउ ले लिये। एक बात बताई चूड़िया रहू, मैं काकी और माई ना कहो, तोहार काकी माई नाई लागित है। तब आपे बताई जा, जा काउ कही। अरे हम तो सोचन कि हम लड़िका लागित है तोहरे सबके अगवा। अब चाची काकी कुछ होबे करबो। हाँ हो बाबू, चाची काकी नाई कहबो तो काउ कहबो और? अरे देखो बड़की जिज्जी, चाची काकी कहे नाई चाची काकी होई जाबो, चूड़िया लिया खा ले लियो। भतार काटो तोहरन के लिए खो तो ले लियो, हम नाई ले पाई। गुस्सावा ना जाए बहन जी, ले लिया जाए चुड़ियावा। पहले ये तोहरे सब बोहनी करत हो, बोहनी होइ जाए हमार। अब का बड़की जिज्जी, मने सुबेरवे निकरा है, अभी बोहनी नाई भय है, ले लिया जाए, बोहनी होइ जाए बेचारू कर। बताओ कै रुपये के बा ई चुड़ियावा? देखो बहन जी, कंगन वाला सेट है 100-100 रुपये। और जौन खाली चूड़ी है 50 रुपये का। अरे ई कौन चुड़िया लइके तू आए हो, 100-100 रुपये चुड़िया दिया था? हाँ दादा, ई कौन चुड़िया हो? हमरे 20-20 रुपये चुड़िया लाई था, पहिरी था 6-6 महीना। हाँ बड़की जिज्जी, देखत ही हो हमरे 20-20 रुपये के लिया गया रहा, कितना दिन पहिरा गया रहा, वही फुटा है। देखो भैया, सही दाम लगाओ तो ले लिया जाए हमरे चुड़िया, नहीं तो जाओ तू, हमरे जाए थे चौराहा पे से ले आए। अरे बहन जी, इतना सस्ता चूड़ी लेके आए हम और तोहरे सबका महंगा लागत है, तो अब हम का बताई, बताओ। इतना फेरी आले आवत है गाँव में, लेकिन इतना महंगा चुड़िया अभी तक कोनो दिन नहीं है। अरे बहन जी, चुड़िया में फर्क होत है। देखो तू चुड़िया में नग बैठावा है, कितना बढ़िया डिजाइन बनावा है। हाँ, हाँ, देखी थे कितना बढ़िया डिजाइन के चुड़िया है तोरे, हमरे चुड़िया नहीं पहिरे हम। अब भागा वही तब की लिया गए रहा, मानो हमरे चुड़िया नहीं देखे हैं। अच्छा बताओ बहन जी, आप लोग बताओ, कै रुपया ले लिए हम? 50-50 रुपया ले लियो कंगनवा वाले का, और सदके चुड़िया 20 रुपया ले लियो और दे दियो। जानत हो कि सावन लाग है, सब हरियर चूड़ी पहिरत है, तो तनिका 10-5 नरम गरम दे दिए चाही। अरे बहन जी, हम एक्को रुपया नाई पाइब तो दिन भर गाँव गाँव घूमी थे, का हुई? 100 रुपया के चूड़िया के तो 50 रुपया दियत हिउ। गाँव भर में ये डारन मोटकी मोटकी, नाई देखाई परी कहूँ। यहाँ सड़की पे खड़ी भई हैं। भला तोरन के का रोज घटा रहत है, खरीदे पहुँच जात हिउ। अरे मैया, ये बुढ़िया टुढ़िया पहुँच गए। हम तो कहीं कहूँ खेते बारी गई, लेकिन ये गाँव में कहूँ रही। बाप रे, बड़की जिज्जी बूढ़ा पहुँच गई। भागो दादा, बड़की जिज्जी बूढ़ा पहुँच गई। अब दी हमरे बुढ़ऊ साग लगाई दी है। का हेरत रही अम्मा, आवत नहीं रहे। मने कहाँ पहुँची हो पक्कियवा पगौवा छोड़ के? ई का घटा रहा है लिए? अरे माता जी, आपो ले लिया जाए, हरियर चूड़ी सब लियत है, सावन है। नहीं जुरुक पूत, तू ठेला ले ले रोज पहुँचा रहा था। बहुत चूड़ी खरीदत ही तीनों जनी, इनके सबका रोज घटा रहा था चूड़ी। अरे माता जी, काहे गुस्सावा जात है, लिया ना जाए, हम जबरदस्ती ना दे दिए केहू का। जब हमार रोजी रोटी यही से चलत है, तो हम चलब ना गाँव गाँव तो का करब? तुम्हें और दूसर गाँव नहीं मिलत है, ये गाँव में मिला रहा था। अरे हम कुल गाँव में जाइत है, ये गाँव में ना आइत है रोजे। हवा दुई तल्ला जौन घरा बना बा, वही घर बोलाए रही कि भैया चूड़ी ले आओ लिए खाए, तो हम वही घरा जात रहन चूड़ी दिए, तब ये बहन जी लोग हमें बोलाई तो हम रुक गए। मोटकी भतार काटी कही 1 रुपया ना, 1 रुपया ना है, ओकरे बाद चाहे जौन ठेला वालन के देख लिए, चाहे जौन फेरी वालन के, ओकर रोक के खरीद लिए सामान। पहिरत ओढ़त ना एको दिन वैसे रहत ही, और खरीद खरीद ना जानी का करत ही। बहन जी, आप लोग का लिए चूड़िया कि ना लिए खाए, हमें निकले दियो, वहाँ घरा जाए चूड़िया हम दिए, और हमें दूसरे गाँव पे बुलाए हैं, हमारा काज होता बहुत। जाओ, जाओ, लेके जाओ, लागे तू, इनके सब का खरीदी है, अभी खरीदे रही। ठीक है, ठीक है माता जी, हम जबरदस्ती ना दियब, हम तो ले जाई था, हमरे चूड़ी के ग्राहक बहुत हैं। चल मोटकी, चल, चल खाना पानी दे, चल घरे चल। अरे दखिनहिया, तहूँ निकरि आए मोटकी संगरी, अब बुढ़वा तोर कब से गोहरावत है, खाना लाओ दे दियो, खाई ले। अरे अम्मा, हमहूँ चली आए देखे चूड़ियावा। बुढ़िया टुढ़िया कान कहाँ से पहुँच गई भतार काटी। चल, चल रे मोटकी, चल, चल। अरे अम्मा, चूड़ियावा ले लियाई, सावन लाग है, सबे हरियर चूड़ी पहिरे, हमरे नाई पहिरे हैं। मने भाई, वही दिना रोके रहे हो, काव खरीदी हो? हरियर का चूड़ियावा नाई खरीदी हो? अरे अम्मा, ओका खरीदे रहन वही दिना, लेकिन नपवा सही नाई दिस, छोट परत है, हलते नाई हाथवे मा। तू रही दियो चूड़िया खरीदे के, तोहरे नाई नाप के चूड़िया मिल पाई। मोटान जाव हाथी घतिन खाए खाए खाली तू, अपने नाप के चुरिया हेरत ही मोटकौ। हाथी भई ही, भैंस से मोटान ही, ओकरे बाद चुरिया हेरत ही अपने नाप के। चलो अब ऑर्डर देके लोहारे के यहाँ बनवाई लियो लोहे का कंगन और पहिरो बरहमास, हरियर पेंट कइ लिहू। अरे माता जी, चूड़िया बनाए इनके नाप के, इनसे मोट मोट मेहरारू हैं, हमरे पास में बा इनके नाप के चूड़ी। जाओ जाओ, रहै दियो तू, तू कह दियो होइ जाई, बस दइ के चला जाओ, पैसा ठगा के बैठी। जाओ जाओ भैया, ले जाओ तू, 10 पैसा कहूँ कमाओ, अभी बूढ़ा हमरे आइ गई हैं, लिए नाई दी हैं। अरे भैया, बिहान ले आओ, बिहान बूढ़ा हमरे नाई रही हैं, बिहान जइहैं कवरिया लेके, बिहान ले आओ तब लिया जाई। ठीक है, ठीक है बहन जी, हम बिहान लेके आई। चलो रे चल मोटकी, काहे खड़ी होइके ताकत है, दिन गंवावत है, चलिए। चलो चलो अम्मा चलो। जाओ अम्मा, लिए नाई दी चुड़िया, मने इतना सस्ता चूड़ी दियत रहा, वरन के पैसा आँखी लागत नाई है, मने 100-100 रुपए के चुड़िया दियत रहा, महंगे नाई है। अरे अम्मा, तू 100-100 रुपए के सुनी तो काव सुनी, 400-400, 500-500 का, 1000-1000 रुपए का मिलत है कंगन दुकनियन पे। भागो ललकी दखिनहिया, उन्हें काव बतावत ही। 10 रुपए के दर्जन से ऊपर चूड़ियो नाई पहिरे ही अपने जिंदगी में, तो वह काव जाने। हाँ मोटका भतार काटो, तुही कुल पहिरे ओढ़े हू, हम तो पहिरे ओढ़े नहीं, हमार जिंदगी वैसे बीत गए। पहिरे ही अम्मा, लेकिन वह पहिरे ही एकदम लोकलवा सामनवा कुल चीजिए। हम लोकलवा सामनवा पहिर लेत रहन तो नीक लागत रहन, और तुम्हें सोनवे कुल गढ़ा दिया है, तो वह पहिर लेत ही तो हथिये लागत ही। देखत ही ललकी दखिनहिया, मने हम इतना बेकार हनी, चूड़िया बुड़िया केस कहत ही हरदम हाथिया भैंसिया कुल अम्मा। कहे दियो बड़की जीजी, का करबो? अरे बड़की जीजी, केहू के मुंह नाई पकड़ पाई। इतना देर तक परेशान कइके दइ दिन भैया बहिनी लोग, खरीदिन एको पैसा के चुरिया नाई। अरे जे खरीदत रही तीनों जनी, ते 10 रुपए के महंग रही, जौन बदिया माता जी पहुँच गई हैं, वो तो दसों पैसे के महंग रही। ये सब फ्री में कोनो सामान हेरत ही। तो भैया बहिनी लोग, आजकल के जमाना में फ्री कोनो चीज मिलत है? इतना मेहनत करी था, घामे घामे ठेला ढुरावत लेके जाई था, जब हम दसों रुपया नाई पाई तो का हुई हमरे बेचे?